हेलो, हाँ बिटिया चंपा, का हाल है? बारिश वारिश होइ रही कि नहीं? हे मोर महतारी, का तुमसे बताई का हाल है? बारिश यस के होइ रही, यस के होइ रही कि जीव कचुआए ले है। यही मन होत है फटाके बियग उठाई पहुँची है कि मइके। मोर महतारी, तुमसे का बताई, जब से गुड़िया बरी घुघुरी गए है नंदिन किहाँ, पाँच पाँच ठैया नंदी है, जौन है कि गुड़िया के चार रोज पहिले से आए आके बैठ गए हैं चार चार ठैया लड़का लाई लाई के। तुम्हार बिटिया महतारी चंपा बनवत खवावत, बनवत खवावत इतने जोर कचुआए गया है ना कि जौन है यही मन होत है तुरंते पहुँची है कि तुम्हारे हियाँ। हे बिटिया, तुम कहि दियो, हम केहू के लड़कन बच्चन की ठेका नहीं लेहे अहिन। आपन आपन लड़कन का बनवै खवावै, सब सीधा पानी पिसान धरा है सब कुछ, अपने अपने लड़कन का बनवै खवावै। हम केहू के लड़कन के एक रोटी पोए के नहीं दे सकित। हे मोर महतारी, हम केहू के लड़कन के बनाइत खवाइत कबो नहीं। इतने दिन से आई है, भला हम कबो चूल्हा के आगे बैठी न हुए। हाँ तो नहीं तो भला हम बनाउब खवाउब, तुम्हार चंपा बिटिया बनाइए खवाइए। वा तो हम खाली नाव कइ दी थे तनी के बेरी बैठ के, और जौन है हम कुछ करबै, और जौन है पाँच पाँच ठैया नंदिन है, एक ठैया के लगा दी थे सब्जी काटे में, एक ठैया के पिसान साने में, एक ठैया फिर बनाई रोटी, एक ठैया सब्जी छौंके, और जौन है कि सब पाँचों पाँचों के लगाए दी थे बहारे बटोरे, बासन चौका, गोबर पानी में। हम आराम से पहुड़ के अम्मा जौन मोबाइल दे हस वही में रील देखी थे, रील। ए मोर बच्चा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। कौनो जरूरत नहीं इनके सबके लड़कन बच्चन के खवावे पियावे के। हम कही थे अपने गुड़ियन के रोज अउती, संझा तक का लौट जाती, और फिर अउती राखी वाले रोज संझा तक का लौट जाती। इतने इतने दिन पहिले से जाए से कौन मतलब है, कौन जरूरत है आई? हे मोर महतारी, हम सोच रहिन है कि चली आई। हे बिटिया चंपा, चली आवे, आखिर भाई के राखी बांधे तो आवे का है। कई रोज रही गा, आज जौन है कि पाँच छह है ये आई, जौन है कि नवे का राखी है, चली आवा, कई रोज रही गा है। तुम्हार जो नंदिन आए के 10-10 रोज पहिले से बैठी है, तो का हम तुम अबे नहीं आ सकतू? हे मोर महतारी, आउ बताओ, हाइये बेग वेग पैक कइली तो फिर आपन हम चारों पाँचों लड़कन का लइके आउबे। भौजी हन का कहि दुहु, बढ़िया बढ़िया तरीका तरीका के चीज बनाई डावे आपन, जौन है बड़ा पना बनाई डावे, और पतवा भाई हुआ तो पतवा के सेहड़ा बनवा दू महतारी। हे बिटिया, तुम्हारे भौजी हन का अबहिन डर लगाई थे, तुम आवा तो पहले। बस अम्मा, अबहिन आई थे, फौरन तैयार होई के। बड़की, ओ बड़की, छोटकी, ओ मंझली, हियाँ आओ जल्दी। का है सासू अम्मा, काहे के ताई बोलाए लिहू? देखत है कतने जोर बादर चारों कइती से घियरे है, लकड़ी कंडा टारत रही, हम कहिन भीतर आए दी, नहीं बरखा बूंदी हुए तो एको लकड़ी रह न जाए खाए का बनवे का। अब छोटकी मंझली कहाँ है? अरे अम्मा, वो सब तो हमरे साथे जुटी रही, का करे मैं दोनों बेचारी ने। गैस सिलेंडर कब से कही थी, ठंडी रही तबे से कि अम्मा लाई लिया, अम्मा लाई लिया। गैस सिलेंडर लिए तो तुम्हारे पैसा नहीं निखरते। अब इतना के बरसते में अपन गैस सिलेंडर रहा, भीतरी भीतरी बनाई लिए। और जौन है कि चारों कइती से बौछार मारत मारे चूल्हा में, और चूल्हा में पानी भर जात हवे। और का करी, जौन है कि मार लकड़ी वकड़ी सिड़ाए जात है, एको बरे आवत नहीं। अरे नानी, हमहू सबे कबो बनावत रहिने, हमें जौन बतावत है, हम सबे जैसे कबो बनाएन चुनाए नहीं यही आए, हमें बताए रही है, बड़ी चली है, हमहू सबे करत धरत रहिने, हमहू सबे बरसते में खाए का बनवत रहिन, मुला तुम्हारी तीना रोउना कबो नहीं रोइन तोहरे सबकी तीना। हे सासू अम्मा, रोउना उना नहीं रोई है, रोए का ना कहा जानी कि नहीं। जौन है कि तुम्हारे सबके जमाना मिल जात रहा माटी के तेल, डावत रहू दुई बूंद, भभाका बरत रही आग। अब वही फू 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 करत रहा, न माटी के तेल है न कुछ है, का डाल के जलाई आग बाप। हाँ हाँ नानी, हमार सबके सास ससुर रहे, हमका सबका मट्टी के तेल छुए ताई नहीं देत रहे हैं। चली यहाँ बतावत, यहाँ मट्टी के तेल से आग बारत रहिन हैं। चुप्पे जाए के बनाई लिया जाए के सब जनी खाए पिए का। सुना, हमार चंपा बिटिया आवत यहाँ है, कढ़ी फुलौरी बुंदिया बरा पना सब कुछ जाके छान घोट डावा तीनों मिला मिल के। ए मोर सासू अम्मा, यही तीना के बरसाते में कुछ ना बताऊ तू, बनवे चुनवे का दाल चाउर चूरे के धई दिया, वही खाए पी ली है, चाहे चंपा आवे चाहे चमेली आवे। भला बतावा ले, चारों कइती से वही बौछारे बौछारे मारा थे करहिया का, और कैसा करहिया चढ़ाउबे आई? हमें ज्यादा ज्ञान न दिया, समझू कि नहीं? हम तुमका आर्डर दिए का बुलाए यही, तुमसे पूछे का नहीं। हमार चंपा बिटिया फोन करे रही, कही महतारी आई का है राखी बांधे भाई के, और जौन है कि भौजाई हनका कह दिया नीक नीक कुछ बनाए रही है, तो का हुआ तुम सबके, तुम्हारे जौन है चंपा बिटिया हमार आवत है, तुम्हारा नंद आवत है, कुछ बनाए खवाए नहीं सकतू, यही दिन के यहाँ तीन तीन मिला है। अब आई यह बात तो सुनिए छोटकी मंझली ना, तुमके सबके पारा तो हाई न होई जाए। सासू अम्मा कुछ जनाए नहीं पारते। का हुआ जौन है कि आवत यहाँ तो कहूँ ऐरी गैरी यही, का हुआ कुछ जानती नहीं, घर के हाल जानत ही कि जौन है गैस सिलेंडर नहीं है, चूल्हे पे खाए का बनवे के रहत, लकड़ी कंडा सब भीज बीत जात, 12 बिंजन बनउब जरूरी है। चाहे अपन खिचड़ी बनाई जावे, चाहे दाल चाउर चुराई के धई दिए, सबके खाए पी लिए। अपन जो नीक नीक दिन हुए तो बने चुने। अच्छा, भन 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 तो लागी जिन। हाँ नहीं बहन, उठाई लिया मोंगरा अपन। हाँ हाँ बुढ़च्चा, तुम खटक्का चढ़ी यही करियो। देखो बड़कई जीजी, तुमहीं न ठेका लिहे हा बनवे खवावे के, तुमहीं न बनवा खवावा। का बच्ची, हमहीं ठेका लिहे ही, का करी? अब जो सासू अम्मा के आर्डर मिल गा है सब कुछ बनवे चुनवे के, तो कुछ न तो कुछ करइन के परी। देखत यहाँ बड़कई जीजी, दइउ राजा चारों कइती से घेरे रहे, चूल्हा ताई पानी न पानी मारे के होई गा है, कुछ जनात नहीं का बूढ़ा का। का करी, वही जौन चंपा है, वही फोन करे रही, कही जौन है भौजैयन का आर्डर लगा दिया सब कुछ बनवे के, यही के ताई सास कहिस, नहीं तो वह कहते ना कुछ बनवे के, इतना के बरसते में जानत घर के हाल तब उपाय। का हुआ बिटिया से कहे नहीं सकत रही कि हाँ बिटिया बहुत पानी भरा रहत रसोइया में। अच्छा हे बच्ची हरी, नाराज ना हुआ, धीरे धीरे बनाई ली है। प्रेम नगरिया भुलाए गए हो भैया नहीं आए। प्रेम नगरिया भुलाए गए हो भैया नहीं आए। नहीं जानी दैया ज्यादा बरस गए, नहीं जानी दैया ज्यादा बरस गए, नहीं जानी बाढ़ आई गंगा हो भैया नहीं आए। नहीं जानी बाढ़ आई गंगा हो भैया नहीं आए। हमरी नगरिया भुलाए गए हो भैया नहीं आए। नहीं जाने बपई मोरे दूरी बियहि गए, नहीं जाने बपई मोरे दूरी बियहि गए, नहीं जानी भुलाए गई मैया हो भैया नहीं आए। नहीं जानी भुलाए गई मैया हो भैया नहीं आए। हमरी नगरिया भुलाए गए हो भैया नहीं आए। नहीं जानी भैया मोरे रहिए बिसर गए, नहीं जानी भैया मोरे रहिए बिसर गए, नहीं जानी रोक ली भाभी हो भैया नहीं आए। नहीं जानी रोक ली भाभी हो भैया नहीं आए। बड़कई जिज्जी हो, यह दिना के बरसते में तुहिन चंपा का बनवा खवावा, हम तो जात ही अंदर भीतरी। जौन है कि जुकाम उखाम होई जाई, केहू दवाई दरमत करावे वाला नहीं है, फिर तो बुढ़च्चा 1 रुपया न दीहे कि हाँ जाए के दुई खुराक दवाई लेके खाए लिया। हाँ छोटकी, सही बात तै कहा, तो हमहू चलबे, चल भीतरी। हे बच्ची हरी, तनी के बियर और रुक जा, थोर बियर और बनाए ली, जौन है कि गोझा बन गवा, गुलगुला बन गवा, तनी के पूड़ी उड़ी छान ली। अब तुम दू जनी रहा तो हमारो मन यही में लाग रहा थे, नहीं अकेले हम कचुआए जाई थे। देखत आग बाप ऐसे नहीं बरत है। जाहे जाहे के आर्डर दे रहे ने, बन रहा है ना, हमार चंपा बिटिया आवत हुई ऑटो बैठी। हाँ हाँ बुढ़च्चो, बन रहा है, आवा दिया तुम्हारे चंपा बिटिया तो भाई तुम्हारे नहीं नाती पोता के यही चूल्हा में लगाए लगाए के बनाई थे। यक्को लकड़ी कंडा है छूर, कुछ तुमका जनाए परत कि नहीं आए? आर्डरे लगावे में तेजी है खटक्का चढ़ी। नानी हमरे, तुमसे सब जने कुछ के माने कुछ काम होए नहीं सकत। खाली जौन बात करे में तेज यह बात, जो चंपा बिटिया फोन करे रही ही कि हाँ महतारी सब कुछ बनवाए दा, तो हम जो आर्डर देहे यही तो कहे के ताई ना बनाए आए। इतना के बारिश कौनो बारिश है, इतना थोड़ी बड़ी बारिश तो बारिश के मौसम है तो फिर होते रहे, का हुआ बारिश में खाबे पिए बना करे मुंह बंद कर लिए। हे बुढ़च्चो हे, इधर सुना, इधर सुना, गैस सिलेंडर लाई दिया, तुमका जौन कहबू तवन बना के देब, तवन खवाउब। लेकिन या तुम सोचा कि हम सब चूल्हा बरसते बनउबे तो या नहीं हो सकते, समझो कि नहीं? और तुम्हार चंपा बिटिया काहे के ताई इतने रोज पहले से मुंह उठाए चली आवत यहाँ? हम सब तो ना गई अपने अपने मायके, तुम्हार चंपा बिटिया काहे के ताई चली आवत? कहूँ ऐसे तो नहीं कि नंदिन आए आके बैठ गए हुए, नंदिन के लड़कन का बनवे खवावे का परत हुए तो भागी हुए हुआ से। हे रे छोटकी, ज्यादा ना बोल। हमार बिटिया तुम्हारी तीना जेंगर चोट्टी नहीं है कि हुआं से जेंगर चोरा के ससुरे से भाग आए। हमार बिटिया कहत रही, सास कब से नरगा करे है बिटिया कि हो जौन है चली जा, चली जा मायके, महतारी का देख आवा जाए, वैसे भाई के राखी बांधी आवा जाए के। तब तो हमार बिटिया आवत यह है, नहीं जौन है नंदी के लड़कन के का हुआ कौनो बोझ पहाड़ नहीं है हमरे बिटिया के ताई बनौब खवाउब। हमार बिटिया तीना तीना के चीज फोन करत तो बतावत कि महतारी बनाए यही, जौन है कि नंदी के लड़का आवा है, आज सेहड़ा बनाए है, आज बड़ा पना बनाए है, आज गोझा बनाए है, आज सोहारी बनाए है, रोजे एक एक चीज गिनावा करत है। हमारे खिया माई हरी वही खिचड़ी गोलाठी जौन है कि चुरै चुरै के धइ दिया थी, खाओ खाओ नहीं मरो। हाँ हाँ बुढ़ाचा, जौनी तिना तुम बतावत यह बड़ी करन दाता है ये, यहाँ मैं सेवा सत्कार नंदन के, नंदन के लड़कन के बड़ी चली है बतावत यह, हमें न बतावा। हियाँ आवत खटक्का पर से नीचे गोड़ नहीं धरती, एक गिलास पानी लइके कबो नहीं पी पउती अपने हाथी। मैं दूसरे कई के दी है, तुम वहका बतावा जाए कि जे कुछ जानत न हुए, हम सब जानी थी। हे छोटकी मंझली, अच्छा चुप होइ जाबे, चुप होइ जाबे, लड़े झगड़े कउनो फायदा है नहीं, कुछ मिले का तो है नहीं, ऐसे भले बनाई लीन जाए, जितनी जल्दी बनाई लीन जाए, उतनी जल्दी छुट्टी मिले। यही हमार बड़की पतोहू समझदार है, बाकी तुम दुइनो तो कउनो कामे धंधा के नहीं है। अच्छा पतोहिया बनाई रही तो हमरे बिटिया के ताई लइके आए, तब तक चली त है जौन है कि बैबे बैठे, वही हमार बिटिया आवत हुए सबका लड़कन का लइके। राम जी की निकली सवारी, सवारी, राम जी की लीला है प्यारी। ए बड़कई जीजी, तुमहिन सारा काम खराब करे हा, नहीं है बुढ़च्ची की हिम्मत नहीं है कि हमें और तुम्हें आर्डर दे दिए खाए का बनावे के, न चंपई किन की। लेकिन तुमहिन जौन यहाँ ना कहती नहीं कि तुम सुन लिया थू, मान लिया थू। अरे तो का करी बच्ची, लड़ी फिर की तो तुम्हारी सब जनी की तीना हमहू, लड़े झगड़े कउनो फायदा मिलेगा नहीं है, ऐसे भले करें फायदा है। तो फिर ठीक है बड़कई जीजी, जब तुम लड़ नहीं सकतो ना तो करा मरा। हम इतना के बरसते में भीजबे भजबे ना, हमें मइके जाए का नहीं, भीज भाज जावे, बखार उखार आ जाए तो अपने भाई के हमारा राखी बांधे न जाए पउबे। हाँ मंझली सही बात कहते, चल चली हमहू चली त है, नहीं बनावे खवावे सबका, हम केहू के लड़कन का बनाउब खवाउब ना। ये अपने अपने ससुरे से आए आए के बैठत यहाँ है, जेंगर चोराए चोराए के नंदी नाई हुई है, हमें तो पूरे विश्वास है तबे ये चंपा भाग गया है हुआँ से। यौ दुइनो चली गई, कम से कम कुछ मांगी दई तो देती। सही बात, ये बात तो सही ने कहती, हम कुछ बोलित नहीं, यही के ताई अम्मा और काम धंधा बताए रहा थी। मार भीजी भाग जाई था, दैयो राजा तेन समय ते जान है। वाह देखा लड़का, तुम्हारा मामी छाने घोटे में जुटी है। ए अम्मा, मामी ग्वाझा बनावत है, ग्वाझा। हाँ हाँ लड़का, तुम्हारे सबके ताई है, तुम्हारे सबके ताई है, ग्वाझा बनाता है। ग्वाझा, सोहारी, गुलगुला सब कुछ बनी। हम जौन है महतरिया का आर्डर दई दीन है, फोन कइके बता दीन तुम्हारे नानी से कि जौन है लड़का आए रहे हैं, सब कुछ भौजैयन से कहि दिया बनवाई चुनवाई। मामी, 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 गोझा खाबै, गोझा खाबै, गोझा खाबै। आइ गए जीव का जाहिन करे, चारे चार ठैया के लइके पहुँची हाय। नमस्ते भौजी, और भले यहाँ ठीक यहाँ ना, कौनो जौन है कि परेशानी दिक्कत तो नहीं भई खाए पिए का बनवे में? अब इनका कौन परेशानी दिक्कत बताई, देखत यह बच्ची हरियो, जान बूझ के कौन इतना, एक तो ऐसन गुस्सा लागी है, ऊपर से वो जरे पे नमक छिड़कत यहाँ आए की। नाही बच्ची, कौनो दिक्कत परेशानी नहीं है, नंटू मंटू सबके वो आ जाता गया। चला भले चला आया यही बरसते माँ। ए मामी, अब इहाँ तुम खूब नीक नीक रोज रोज बनाबू, हम तो खूब नीक नीक खाबे, यही के ताई चला आए अही। काहे, तुम्हारे जौन है घरे में नीक नीक नहीं बनते का? ए मामी, भला हुआँ खाने मिल जाए नीक नीक, दूर के बात है, अम्मा कबो खाना नहीं बनौती, कबो कबो खिचड़ी डाल दिया थी बस। अरे लड़का, तुमहू का मामी से मजाक करत है, यही दिना मजाक नहीं कीन जाते। अरे बच्ची, का मजाक करत है, जौन तीन घर में हुआ हुए वही चीज बतावत है हमसे, और कौन मजाक करत है? अरे भौजी, तुमहू जौन मोहे मावत लड़का यही बोल दिया थी। अच्छा हे भौजी, हमारा अम्मा कहाँ है? तुम्हार अम्मा बच्ची वही बे बैठी हुई है, जाओ देखा जाए, मिला जाए के। तुम्हारे दोनों भौजी गुस्सा के चली गई हैं भीतरी में, हम अहिन छानित घोटित है, बहिन लइके आई थी। हे भौजी, भले केहू, भले केहू, बहुत तेज भूखा लाग गया, जल्दी लइके आवा, लड़कन का लइके चलित है अम्मा लाई। हे भौजी, अबे 2 महीना रहा पूर पूर, तो फिर जाबे, जब भाई बरखा रहे तब भाई यहीं रहबे। चला लड़का नानी लगे चली, अबहिन तुम्हार मामी लइके आवा तो फिर खात जाया गोझा गुलगुला। 2 महीना रहा चाहे 4 महीना रहा, जीव तो हमार बहिने से कचुआन है। देखत या बहिनी जीजी हरी, यह दिना के बरसात यह है, कहूँ चूल्हा बनवे के जगह नहीं ना। जब भाई घाम होत रहा है, वही मार्च अप्रैल मई में अपने अम्मा कहत रही ना, "अम्मा एक ठे गैस सिलेंडर ला दिया, गैस सिलेंडर ला दिया," तो फिर नहीं लाई। अब यह दिना के बरसते न लकड़ी है, कंडा है ना बहिनी हरी, अब कहाँ बनाई खाए, कहाँ देख लिए चूल्हा ताई पानी भरा है, ऊपर से अदर लगाए दी है पूड़ी गोलाथी सोहारी की, गोझा गुलगुला छाने घोटे की। हमार छोटकी दोनों चली गई, हमहिन छानित घोटित है, आए गई चार चार ठैया लड़कन का लइके, अब इनका सबका बनाई खवाई, खटक खचर के बैठ गए हैं। अब लइके जाई यही दिना के बरसते में, चाहे लइके कहूँ गिरिन परी। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरे, तुम्हारे सब जनी के नंद यही दिना आवत ही बरसते में, कमेंट कइके बताओ जरूर कइके बहिनी हरू। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।